अवधी बानी देखे वाले सब भैया बहिनी लोगन का हमार भानु भैया और कोमल बहिनी की तरफ से राम राम। भैया, आप सबहिन का होली के बहुत बहुत बधाई। दिल खोल के बधाई। सबकी जिंदगी मा होलिन के रंग की तरह खुशियां भरपूर भरी रहें। और जतनी मुसीबत है, दुख है, समस्या है, वह होलिका मा बरि जाए। बरि जाए। तो बहुत दिन से सोचत हन कि कोमल बहिनी के साथ मा एक एपिसोड लेके आवा जाए। कोमल बहिनी होली मा हम लोग के साथ मा हैं और हम लोग होली के दूसरे दिन या एपिसोड शूट कर रहे हैं। हाँ। बड़ी भागम भाग रही कोमल बहिनी। अरे, भागम भाग हमरे सबके रही है। लेकिन एक बात बड़ी जोर गुस्सा लाग। हाँ, का भई भाई? गुस्सा होलिन के, मनई साल भर त्योहार करत इंतजार। हाँ। ठीक है, होली है या करब, होली है वा करब, लेकिन हम घरे आइन और दुआरे बैठी रहिन होली के दिन सवेरे, चारों तरफ खाली सन्नाटा। का कहते हो, सतैसा साँय साँय कर रहे हैं। हाँ। मतलब मनई जाने नहीं परे कि होली है कि दिवारी, कोनो त्योहारे नहीं। सही बात भैया, पहले वाली बात रहिन नहीं गए अब तो। गाँव राँव मा तो जौन है बड़ा बहुत तो सन्नाटा हुए लाग। अरे, ई ज्यादा टसन मा रहत है। हाँ। ई कहत है हम सहरवा बनबे, हाँ। रंग लागे तो मुँह खराब हुए। लेकिन इनका नहीं पता कि सहरो वाले नीक नीक होली खेलत हैं। बिल्कुल, बिल्कुल, हर जगह होली होत है। और हम तो वही आज देखत हैं, हमरे एक जने व्यवहारी हैं दुबई मा, भैया विवेक तिवारी जी, और हुआँ देखावत रहे, हुआँ बड़ी शानदार होली होए रही है। शानदार मतलब जो होलिका दहन होत है, हाँ। बढ़िया बाकायदे पूजा पाठ कइके चारों तरफ मने नाचत गावत है, नाचत गावत है। ढोल मंजीरा बाजत है। हियाँ दो तीन ठे लौंडे जाए के सिल्ली विल्ली का जनी कहाँ से चोराए के लाइके होली के लगाए दिहिन, फूँक दिहिन सवेरे 3 बजे। को जाओ और चाहे ना जाओ, भैया तुम 364 दिन ना नहाओ, पानी बचा लियो, लेकिन एक दिन ना ये चिन्नी चोरी ना दिखावा करो। हाँ, हाँ, होली खेलो भाई। वो अब जौन है साल भर के त्योहार है, तो वो हम पता चले तुम जौन है घरे बैठ के लुकाई के, हाँ, रंग से डरात हो। ना कहूँ गाना, ना कहूँ बाजा, ना कुछू। हाँ भाई, तो भैया सबसे यही गुजारिश कीन जात है कि आपन त्योहार है, तो त्योहार का अच्छे से मनावा जाए। लेकिन, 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 अच्छा। जेहिका जौन करे के हुआ था ना, हाँ। वही का तो दैव नहीं रोक पावा। हाँ, हाँ, हाँ। हमका मनावे के रहा, हाँ। हम जोर भय मनावा। हाँ। और भाई जौन दर लौटाए लौटाए होली खेलेन है ना अब की बार, अपने बहिनिन के साथे। हाँ, हाँ। भाई साहब अंगना में घुमाए के घुमाए, ऐसे। घुमाए के सब जने होली खेली ना। हाँ, और खूब बहुत बढ़िया खेली। एक बात और आपको बतावा जाए तो ये बार बार एक चीज के बहुत डिमांड करत रही, ये कहत रही कि हमका बहुत देखा है कि मनई होली में भांग खा लियत है। भांग वाली बात कोमल बहिनी, तुमका कसक दिमाग में भांग के बात आई गई? इनहिन सब है, हमका बताए रहे कि भांग खाए मनई हंसत है। हंसत है। तो और कहन रोतो है। तो हम कहा कि बस घरे हन, तो सबके चार मनई के बिच्चा में रहबे तो खाबे, कुछ बीमारो पड़बे तो इतने देख ले हैं। अतना चिरौरी केहेन, गोड़न गिरन दोनों भैयन के, ये सब भांग लेके नहीं आए। अरे! अतनी जोर गुस्सा लागे अब की बार। तो भांग कोनो आए, कोनो ठंडाई तो पियत है। ठंडाई पियत शंकर जी नहीं पियत रहे। अरे शंकर जी, तुम शंकर जी बन जाइहो। अरे हम ना बन जाइबे, लेकिन उनके हम पूजा पाठ के तो थोड़ी शक्ति दे देते, हम आ जाते हमका। तो कुल मिला के भैया हमार सबके होली बहुत नीक रही। बहुत अच्छी। पूरे परिवार के साथ में होली खेला गवा। वही के बाद में सुबेरे भिनौखा होली तापे गइन हम सब है। कोमल बहिनी वका लेके गई का? बल्ला। बल्ला। लेकिन मैं गिने चुने मनई मिले। अरे हाँ, उ होलिका मा देखा तो मनई नहीं। हमका वहू बात दुख लाग। बहुत दुख भवा कि हाय होली कितनी पहले बचपन में जात रहिन, तो हमरे गाँव के एक पुरनिया रही हैं, हमें आजो याद है, हुएँ बगले में तलवा रहा। और भाई साहब, कहे के न चाही, मनई चाहे न ठसक में रहे कि ये है, गंदा है, संदा है, ऐसा वैसा, लेकिन वही तलवा के माटी से चालू होत रही और सवेरे से हो हल्ला चालू होत रहा। हो हल्ला चालू हो जात मतलब रहा। उल्लास लागत रहा कि त्योहार है सही कहा। और मनाओ। मनाओ। उनका आजो दिन हम याद करी थे। हाँ, तो भाई अब पुरनके मनई अब नहीं ना हमें सबके बीच में, दुनिया जौन है धीरे धीरे अब पुरान मनई जा रहे हैं, नए मनई आ रहे हैं। तो पुरनके जात है तो का ई त्योहारो समाप्त कर दे हैं, भाई, सब मनावे ना समाप्त करे चाहिए। तो हमार सबके कुल मिलाए के संझा का रात मा होलिका दहन भवा, दिन मा जौन है सुबेरे सब रंग अबीर गुलाल से होली खेला गवा गा। बहुत बढ़िया तरीके और बढ़िया अच्छे से खूब बढ़िया मनावा गवा। परिवार समय नहीं मिला हम सब, ये हमारे वीडियो वही दिन नहीं शूट कर पावा अब की बार। अब की हाँ, 2 दिन भाई देर से वीडियो बनी रही है, तो यही मारे हम थोड़ा सा माफी चाहित है कि पहले न कोक बधाई दे पावा, लेकिन हम सुना है कि होली के आठों तक हुआ था। आठों तक। और जब तक होली 8-10 दिन तक मनई मिले आवत, तब तक तो हमार सबके अबहिन होली है, बुरा न माना होली है। रोज मनाओ होली। रोज मनाओ होली है। तो और घर परिवार के साथ तो होली नहीं, त्योहार कोमल बहिनी, आज 20 मार्च है। अच्छा, आज गौरैया दिवस है। और 20 मार्च का विश्व गौरैया दिवस मनावा जात है। हाँ। ई पे गौरैया जानत हो? बता दीन जाए। गौरैया हम हर घर के अंगना में मिले तुमका। तुमका याद है, हमें सब, अपने सबके बचपन में कड़ी के बिच्चा में। आपन सबके छत जौन है, हाँ। मुठवा के बनी रहत रही। मुठवा के बनत रही और बिच्चा में ऐसे कड़ी रहत रही, तो कड़ी के बिच्चन में घोंसला रखे रहत घोंसला रखे रहत रही गौरैया। तो वही में गौरैया अपन जौन है घोंसला बनाए के रहत रही। और अब सिरमिंट के सब घर द्वार बन गए हैं, छत बन गए हैं, पुट्टी ओपी हो गई है, तो ओमा गौरैया कहाँ रही है? और कोमल बहिनी, गौरैया विलुप्त हो रही है। गौरैया से जौन पर्यावरण का अच्छाई रहत रही, ओके बारे में तनी बतावा भैया, अच्छाई देखो, गौरैया जौन रही, वैसे कीड़ा मकोड़ा खात रही, लार्वा आए खात रही, और जौन फसल में, मने किसानन खेतन में फसल में जौन फसल खराब करे वाले किरवा रहत रहे ना, उका खात रही। उका खात रही। तो जिससे पर्यावरण बराबर संतुलन बना रहे, हमार फायदा करत रही हुई। सही बात है। लेकिन हम सभी इंसान से बड़ा जानवर ना दुनिया में। ये तुम तो बाहर तो बिल्कुल भाई धज्जी उड़ाए दिया था एकदम से। हमहू इंसान है यार, लेकिन कहूँ ना कहूँ भूल चूक में हमहू से गलती हो ही जात है। लेकिन हम देखा है जानवरन पे ना दया करे के उनके अत्यो नहीं ना। अच्छा, तो का करे के चाहिए? छत पे या नहीं कि गर्मी आ रही है। हाँ। भाई, पहली बात तो एक दुख भरी बात और सुन लियो। बताओ। मार्च में मई वाली गर्मी पहली बार देखा। बहुत भयंकर गर्मी चल रही है शायद, तो बिल्कुल जान दुई घूंट आपन पियो तो भैया एक ठे पानी जाए के बर्तन में छतों पर रख दियो। गौरैया तो धीरे धीरे विलुप्ति की तरफ है। ये हमका लागत एक काम से लौट सकत है, जैसे भाई तुम्हरे सबके हियाँ, अपने सबके हियाँ जौन है घर है पक्का बन गवा है भाई, हैं, समय के हिसाब से यह जरूरत रही, तो लकड़ी के घोंसला आवत है, बने बनाए हुआ आवत है, तो चाहो तो बनवा सकत हो। वही का लाए के कोनो सुरक्षित जगह पे लटका दियो, ऐसी जगह लटकाओ जहाँ बिलरिया उलरिया ना पहुँचे, बिलार, कैट। हाँ, अरे भाई, बिलैया, तो बिलैया। बिल्ली उल्ली वैसी ना झपटे, ऐसी जगह लगा दियो और गौरैया का फिर से संरक्षण कीन जाए, एका बचावा जाए। उनके रहे के जगह बनाए दो, ये आपन सुरक्षा खुदे कर ले हैं, लेकिन जगह तो दियो भैया। और कौन बहनी, वीडियो बहुत लंबी हो रही है, दर्शक कहिए देखो बैठ के दुनिया भैया बहनी परपंच करा करते हैं। भैया, हमार काम परपंच करे के। बहनी बेटन के काम खाली परपंच करे के, इन्हों के साथे पकाई थे। हाँ। ठीक है, और आप सबको थोड़ा पकी वीडियो हम, या बहुत दिन बाद बनाए ना, तो अनकट वीडियो रखबे। हाँ। ये वीडियो अनकट रखबे, अनएडिटेड रखबे, जैसन है वैसन आ जाए। अरे ऐसा ना कियो, कुछ अंड संड मुंह से निकल जाए तो भैया। अच्छा, कुछ गलती से अगर निकल जाए ना तो उसका एडजस्टमेंट कर लियो। अच्छा, ये कटिया अवधी बानी पर हम सब है आज के ठीक 2 साल पहले कार्यक्रम शुरू कीन रहा है। वही बात, वही लॉकडाउन, वही सब। आज 20 तारीख है, हमें लगा था 23 तारीख का लॉकडाउन रहा। 21 तारीख का पहले जनता कर्फ्यू रहा है, वही के बाद जब घंटी संटी बजाई गई रहा, दिया हुआ बारा गा रहा है, तब बस हमार सबके चालू भा रहा है, गारी गौनई गाए रहे ना हम ढोलक पे। अवधी बतकही के कार्यक्रम शुरू भा रहा है और यहाँ आप सबके आशीर्वाद से, भगवान प्रभु श्री राम के आशीर्वाद से, उनके बोली बानी भाषा अवधी के आशीर्वाद से आगे चल रहा है और बहुत बहुत अच्छा रिस्पॉन्स मिल रहा है। आप सबके बहुत बहुत आभार हम व्यक्त और यही के क्रेडिट जात है आप ही सबका। और का भाई? हम सब खाली मुंह चलाए हैं। हाँ। हमारा सबके कुछ हुआ है ना, तो उन बात आया। और दूसरी बात, अब एक तो कौन हमारे मन कहा था कि यह एपिसोड समाप्त कर दीन जाए, अगले एपिसोड में और अपन बात लेके आवा जाए। कहाँ से लगभग 8 मिनट के वीडियो होइगा। अच्छा, बताइयो का कुछ? नहीं, अब ना, अच्छा, बता दियो। टोक दियो तो ना बता शॉर्ट में बता दियो तो अच्छी बात है। टोक दियो तो ना बता बाबू जी, कि रोक दे फिर वीडियो। फिर तो भैया, फिर अब यही साथ में आज के ई एपिसोड से हमें सबका इजाजत दीन जाए। एक बार फिर से आप सब इनका होली केर भानु भैया और कोमल बहनी की तरफ से ढेर सारी बहुत बहुत बधाई। राम करे सब कल्याण हुए और चारों केती रंग फैले और खुशहाली के रंग फैले। हाँ, सबके जय जय सिया राम।